बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू को दिल करता है। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। ए काका, यह बा अंडा। बैठ चुतिया, बैठ, ओमे कुल सुन निकले बे, अंडा दूसरा। ए बे, बैठ, बैठ, बैठ। अंडा तहार बा, लेकिन बहुत ठंडा बा, बैठ सारे। हाँ। हाँ, बहुत ठंडा बा। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर को दिल करता है। ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना और डंगर भाई, का हाल है? भैया जयराम जी की, बैठा, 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 बैठा। और भैया प्रेम से? अरे यार डंगर भाई, गए रहे तोहरे घरे यार। डंगर भाई। हाँ भैया। अरे हमरे घरा प्रोग्राम रहा। अच्छा भैया। निकासन रहा। अच्छा। बेटवा पैदा भा है। अच्छा, बेटवा पैदा भा। हाँ, हाँ। तो वही भैया हमरे खियाँ बजावे के रहा। बाजे भैया, बाजे, नंबर एक मशहूर बाजा हमारा है। ठीक है, मतलब बेइज्जती ना हो चाही। नाही भैया। जोन ले आए चेला एक नंबर के लेके आए, मतलब बेइज्जती वाला काम ना हो चाही, एक नंबर गाना गावे चाही। हमका हल्के में लेते हैं का इन? तो एक गा के सुना तो। सुनाओ। बजावा तू, हाँ, चल, बजावा। ठीक है। जाता रहा परदेस बलमुआ, घर में हमके छोड़। बहुत सही चेलवा, बहुत सही। जाए से पहिले खाला ओठ लाली से रोटी बोर के। अब बतावा, यहू से अच्छा चेला चाही तोका? चेला यार, मतलब यही से अच्छा चेला लिया देते हैं। डंगर भाई जान ला, एकदम भर जान ला, व्यवस्था पूरा है, पूरा। एका जान ला, अगर ई चेला अपन है पसंद आए ना, तो हम दूसर गुइया ढूंढ के लाओ, दूसर हाँ, चेला। एक नंबर के लियावा, जना गाय दे, हाँ, गाँव देश हमरे सुन के, मतलब, हाँ, ये हो फलाने खियाँ के आई है गावई। ठीक है भैया, ठीक है, नंबर एक के लियाओ। ठीक है, फिर तो हम बयाना बट्टा हम दे देते हैं। बिल्कुल सही भैया। हाँ। अरे, हम बताते हैं। ये हमार बयाना बट्टा समय पहुँच जाए हमारे घर। ठीक है भैया, पहुँच जाए, दूसर पहुँच जाए। हाँ। इहू से अच्छा कलाकार तो जाते यहाँ, जाए फिर हम। रुका रहा पहले तू। जानता, हमरे पास बहुत अच्छा दूडी चेला है ने। अच्छा। लेकिन ठेला केला बेचत हैं, उन्हन के हल्के नहीं समझा। ठीक है, मतलब हमरे घरे एक नंबर ले गया, दिक्कत जिन लेहा कोनो चीज का। लेकिन उन्हन के फीस बहुत महंगा बा। अरे कितना लेंगे फीस? जवन लेंगे ओका हम देब। चला ठीक है, फिर तोरे घरे ऐसे होए कि आज तक तोरे पूरे गौना भर हाँ, वही हम चाहित बस। ठीक है, चला। जाई फिर, डंगर भाई। जा, भैया, बिल्कुल जा। चल दे डंगर भाई, मतलब बेइज्जती ना होई चाहिए। जेका ई चेलवा कहत बा, मशहूर बाटे। ठीक है, ठीक है, डंगर भाई, ठीक है। हाँ, मशहूर, हाँ। हाँ, बताई देंगे। बे, सजाई दे दुआरे, छाप दे। हाँ, केहू काम करे ना होए। हाँ, नंबर एक करे का। देखा था? ए, सुना काका। हाँ। हमहू चली, तूहू चला, कुछ करा दिहल जाए वही कोनवा में। No, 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 no. देखा, ई होई गया भैया। अब उन्हन दोनों को बुलावा जाए। बुला ले। चेलवा का। हाँ। हाँ। लेकिन तू कहा था यार, केला बेचत ही, हम देखे भंगार बीनत रहे ने। नाही यार, हम केला बेचत ही। कब से केला बीने लागे यार, उन्हन दोनों बेचे लागेन? बहुत पहले से बेचत ही। हाँ। हाँ। वाह भाई वाह, तो उन्हन दोनों के बुलाए के ले आवा और चलिए उनके हियाँ प्रोग्राम बा। हाँ, बुलाए हाँ, लाओ भाई। बयाना देख गा। हाँ। हाँ, बुलाए लाओ। हाँ, बिल्कुल बुलाए के लावा। जल्दी लिया के आया। यही आवत है। तो वहाँ बे लौटा ना यार। हाँ, बुलवा के बे लौटा ना। आई जा बाटी। आइए भैया, आइए। जय राम काका। भैया, जय सिया राम भैया। अरे भैया। और काका? और ठीक है भैया, और ठीक है। लाई बैठा है साज बाज। हाँ भैया। दोनों जने हैं। हाँ। अच्छा, अच्छा। ठीक, ठीक भैया, बहुत मशहूर है। मशहूर है ना? हमार नाम ललहू है, ओकर नाम कलहू है। भैया हो, एक ठी हम बयाना ले चुका ही। हाँ। हाँ, जो नाटे निकासन है, हाँ, हाँ। बेटवा भा है। हाँ, हाँ। प्रेमचंद भैया खिया। हाँ, हाँ। और चले के बा, अब मशहूर कई के हमरे लगे आए रहे, तब दुही बजे तोका दुनिया के बुलवाए। अरे, तो हमहू दुई जने मशहूर है गाँव, बड़ा कलाकार है। जमाए देब देखे। अच्छा, ठीक है, एक ठी हम चलते ही गावे। हाँ। और ओका तू सबे जो नाटे का कहा, जो ओका ड्योढ़ी दे जानी कि हाँ सही है। अरे, रिहर्सलवा हमार सब सुन लेते गाना। अच्छा भैया। नहीं, कहबा सुना दी कैसे का? सुना। ला बे मुर्दे। तो बताओ पहले। बजाओ बुढ़ऊ, बजाओ फिर। कहाँ रखे? रहा दे, बस कर पहले। ललहुआ साथ दे बे। बढ़िया, बढ़िया गाया, जेनो वहाँ बेइज्जती ना हो। जौन गाना गाओ कि एकर नाम हो जाए। जमा जाए यार, तहार। ठीक है, चला। गाओ, बजा। चल बे। गाओ बे, गाओ। तो बुढ़ऊ आन्हर हो जाइबा। गजब, गजब गाना, गजब। तो पतोहिया धई के चापीता। का होए? बानर हो जाइबा। बजा, बजा, बजा। बजावा, बजावा। ए, तेरी जियो बुढ़ऊ। मजा आए? मजा आए, तबे तो हम शुरू करे ही। हाँ, अब गावा। गावा। एक खेल बजाए जा, अपना सुरे सुनाए देवा जाए इनका। हाँ। गावा। तो एक ठी हम गावे चलते हैं महुआ। हाँ, ध्यान दे, हाँ। बहुत अच्छा कहा था भैया, खुशी है? हाँ? अरे तोहरे खुशी में तो हमार खुशी है। अरे वाह, बहुत अच्छा, ठीक है। डायलॉग है। चला, गावा काका, गावा काका, बजाओ, चला, बजाओ। जल्दी हम गावे, ओकर जोड़ी दे जाया। कुछ गावा, कुछ गावा। हाँ। ए माई तो गइलिन हेराई हो। हाँ, ई का बात करता है यार? अबहीं तक ना बोले। पहले सुना। तो हाँ, माई हेरइहैं, हमार सब माई ना हेरइहैं भाई। हमार माई हेराई जाए, हमार सब थोड़ी माई हेराई थी। अलग हाँ, फालतू यार, के काहे माई हेराई जाए, बतावा? अरे यार, गाना गावत है। ऐसे इस गाना गाओ तक माई हेराई जाए। हाँ। गाना है, अबे गावा, गाना, गावा, हाँ। गावा। गावा काका। गावा, गावा। ए माई तो गइलिन हेराई हो, अबहीं तक ना बोले। मर गई का? तबे तो गावत ही। अरे राम हो, ता मार मर गई, हाँ, गावत है। तबे तो गावत ही, हम कहे तुम सब सुनाई दे। गावा। ए माई तो गइलिन हेराई हो, अबहीं तक ना बोले। गौवा के लोग सब दुआरे पे आए, मिलकर करथी रुआई हो। इतनी देर से गावत था, क्यों ना आए देखान? बतावा, तू कहा था गौवा के लोग बस चारे पाँच मिलत है, और के कहाँ से गाँव का आदमी है? भैया हो, जब मरी रही तब आए रहे हैं, अबहीं अपने खुशी में हम गावत है। अबहीं खुशी में गावत माई मर गई, खुशी में गाना गावत है। के लोग सब दुआरे पे आए, मिलकर करती रोवाई हो। अरे यार सुना, क्यों रोवत गावत ना है, अब हमार बात सुना। और इस दिल में क्या रखा है? ई का बे दुष्ट निष्ट पापी? साले इतना बड़ा बड़ा बार रखा है, ई दिल में का रहे तोरे बताओ? और का? ये दिल में का हुआ? कुछ ना है, बस। जा देखे दिल की बंद या दिल में बार रखे यार। बंद करो अपना दिल यार। अब आपन गावा। गावा काका, ऐसा ऐसा दिल है, बारह भरा है इनके दिल में। सब केहू मिल के करथी रोवाई हो। ना यार, बस करा। रोवे गावे वाला यार, रोवे यार। माने यहाँ खुशी काटल ले यार, रोवे काटल ले अरे, यार। हमरे माई जब मरे रही तब का गावत है। अरे, तो तोरे माई बहन आज थोड़ी जइहें। एक वाला गावा, एक वाला। गावा, गावा, अच्छा, जाए दे, गावा। चार जने मिलके अर्थी बन सजाए, चार जने मिलके अर्थी सजाए, वो पगलाइए भाई। 30 जने लेके घाटे पे आए। चार जने यही, 30 जने कहाँ से आइए ना? अरे, जब लेके जाए लाशिया तब के बात करता ही। यार, अबहीं काहे बयान करता हाँ? अब वह अपन विपत गावत ही, का करी? एक काम करा, अगर पंडित उंडित ना मिली है, हम सब सारा क्रिया कर्म करवा दे, पिंडा उंडा परवा दे, पैसा वैसा हमका सकदा है। टेंशन नहीं ला, हम दोनों मिले बहुत है। 30 जने की जरूरत उरूरत ना आया। केहू की जरूरत ना है, दो मिला बहुत चला है। ठीक है भैया, मौका मिले तो हम बुलवाई लेब, ई बात ना, जैसे पंडित ना मिले तो बुलवाई लेब। 30 जने मिलके घाटे पे लाए। आजा। चुप सारे। सारे मरे 15 साल हो गया बाटे, अब का घंटा आए वो? पागल, हम अपने वाली के बुलावत है, इनके माइक का करे बुला के यार? ई बात है। और का? बुला, बुला। गाओ, गाओ, गाओ। का यार, सुन बे, गोरी गउँवा में नकिया कटाए दिहलू। भाग सारे। वाह, वाह, वाह। माँ बियाह ना भाई, कहाँ से माँ मेरा नाक कटा देबे? हाँ, नाक कटाए दे। दूसर अरे तू हूँ रड़ुआ, हम हूँ रड़ुआ। सही बात है। वाह, वाह, वाह। तब बनाई लिहल जा। बहुत सही जाता है। चल के गउँवा में भौजी पटाई लिहल जा। बहुत सही। बहुत सही, बहुत सही भैया। गाना भाई टॉप पे है कि नहीं हम सब? अरे हेलो, हेलो, गानम टॉप पे हैं। अरे यार, रुका यार, काका, हम एक गाना गाय के सुनावत है। अरे वाह, कैसे भैया? अरे सुना बस तू। हाँ, सुने कलुआ। भौजी तोहरे गउँवा में सुपर सुपल माल बड़ुए। क्या बात है? भौजी तू हूँ एकदम। अरे राम हो। अब तई गाओ। आगे भुलाई गे का? भुलाई ना गे। हाँ। ऐसे गाना गाउबे तो मार खाई जाबे। हाँ भैया, बात सही कहा था। ई गाना चले ने कौआ। अरे यार, क्यों दुआ जाके भौजी छेड़बे, मजा आए। सही बात है। सुना। तई सुना बेटवा, तई सुना। दिल तो पागल है। अब बतावा। क्यों दिल पागल हो जाए, सही रहे? तोरे दिल में बार हो सकत है, तो हमार दिल पागल ना हो सकत? ठीक है, पागल। अच्छा, सुना, सुना, सुना। दिल तो पागल है, ये दीवाना है, भौजी घर जाना है। देखा, भौजी खिए जा सकती का? तो इहो गनवा चल सकत है ना, भौजी तोरे गउँवा में सुपर सुपर माल बढ़ुए। लेकिन माल, सुना। ध्यान लगाई के। भौजी तोहरा हंसे बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी। ई बताओ, का बाबे? जब सब दिल तोरे साथे लगाए ले, त हम का करे बिना है? अरे त तै झाड़ू लगाए, पोछा लगाए, बर्तन धोए, कपड़ा धोए। मतलब दिल तोसी लगाए, झाड़ू पोछा हम लगाओ? और का बे? कुछ तहूँ लगा ले, कुछ हम लगा ले। शाबाश, शाबाश, बस। हाँ? ते हमारा दोस्त है, एक दुश्मन, सारे दोस्ती फर्ज इतना ना निभा सकते? अरे सारे दोस्ती के फर्ज निभावे का है तो एक काम कर, दोस्ती की बात है ना, हाँ। तो जन जान हाजिर है। बर्तन का हो, हाँ, चूल्हा का हो, का क्रीमो पाउडर लगाए दे तोरे मेहरारू। चल, क्रीम पाउडर हम लगाए लेब, झाड़ू पोछा कर लेब। बात कही काका, हम ये तो कह लेते ही, हाँ भैया। लेकिन तू जिन दिल लगाया केहू से, अरे साथे मैनेज ना हो। हमें कौनो मुरौवत ना रहे। हाँ। और का? तुरंत मुरौवत ना रहे। अच्छा, जौन ठेकवा ले यहाँ, हाँ। वो पैसा वैसा ओकर फिक्स करे या ना अबे? फिक्स वक्स का करे ही, बयाना देके चला गा। हाँ भैया, हम कह दू ठी आपन हम चेला लेके आऊ। लेकिन हम सब बड़ा कलाकार है। ओका बुलावा यार पहले। हाँ? बुलावा ओका, जरूरत ओका बुलावा, हमसे बात करो अपने ए चेलवा। हिसाब से। हाँ। वही चला जाते हुए दुआरवा हुई बुलाए होते तो। हाँ, बुला के ला यार। हाँ। हाँ, बुला के लावा। प्रेमचंद का। तो ओका का लागत है, हम सब जमीन बैठ के गावत ही, तो ऐसे ही का? अरे भैया। हम सब चांद पे गाई थी। लंबा ऊंचा गाई थे। ऊपर? और का, ये तो प्रेम है, तो बैठा ही मतलब मंच बना रहा था। मंच, मंच, पकड़े तो, पकड़ा। सब हमेशा बैठी थी ऊपर। हाँ भाई। हाँ, ये तो तोहार बात है, जौन बैठा है धई के चूतल। अच्छा। बात करा अब दूसर का। हाँ। अरे बाप रे बाप, बहुत बहुत मार्के के बात बतावत हा दुनो रे भाई। अरे फेमस है, ऐसे छोट मोट थोड़ी है। ये आ गेल, ये के। का हो? आइए भैया, आइए। बैठो। और डंगर भाई? भैया सब ठीक है। अरे तोहर चेलवन आएन? हाँ भैया, चेला हम बुलवाई लीन, बेचत रहन केला ठेला पे। हाँ। हाँ। अरे काका। तो ठीक है, फिर सुनवावा फिर। प्रोग्रामवा हमार लेट रहन ना, तो यहाँ जो ठेला पे केला बेचे चला गए रहन। समय समय की बात है। हाँ, तो भाई हम कहे भैया प्रेमचंद हियाँ चले की बात, जा चेलवा बुला लिया। अच्छा। बेचारू ठेला छोड़ छोड़ भाग भाग आया। हाँ। तो ठीक है काका, सुनवावा फिर। अरे, अरे, ओ डंगर भाई। हाँ भैया। गनवा सुनवावा फिर एक आध ठी। ठीक है, हमार चेला लोग आए यहाँ, हम गवाई देते हैं, मनपसंद आपके गाना सुन लें। ठीक है, हाँ भैया, चेला, हाँ। एक ठी मालिक के गाना कौनो सुना बढ़िया तो। ले फिर एक गाना गावत है। हाँ, बिल्कुल सुनाओ। इनके ध्यान से सुना। गाओ है ठेलवा वाला। कौन ठेला पे केला बेच दी? हाँ। ठेला पे केला बेच दे, कौनो लवंडा। बहुत सही। ठेला पे केला बेच दे, कौनो लवंडा। अरे यार, ये कौन गाना सुना मुसमुंडा वाला? तुम ओकर मोछा ही ना है तो केला बेच देता है, तो हमरे भा है लड़किया, तो तू सुनवावत है कौन गाना? अच्छा, ठीक है, अब एक चेलवा हमार बाकी है। बस, बस, गावे तैयार। ये सोहर सुनवैया। तो हाँ, भैया, तो बे, वही वाला। सुना भैया, कौनो बढ़िया तो। नहीं चलवत है तो आपकी बजाओ तो कायदे से गाओ। रउआ एक नंबर गाए। ऑर्डर मिल जाए चाहिए। हाँ, तय है। तो अपन मिला बा। तय है, गाओ, गाओ। अरे हमरा जनाता गौवा में शोर होई है। ओहो, नाना लतखोर होई है। नाना ई त चोर होई है हो। अरे, अरे, आज सारे 24 साल बाद मेरे बेटवा भा है, सारे चोर होई है, लतखोर होई है, ई कौन गाना है बे? अरे, तो आज के जमाना में डीएम कलेक्टर थोड़ी बा। ए बे डंगर। अरे यार भैया। सुन बे डंगर, पहले मैं बात सुन। तोका बयाना बट्टा दे दिए, चोर लतखोर वाला गाना गवाई। नाही भैया, ई सोहर आ गावत रहे। कौन सोहर है? रुक। ऐसे न होता सोहर। इन्हन के एक मौका और दे, अबे शुरुआत करे बाटे। हमरे बड़का भाई। ठीक से गाना गवाबे, ठीक है, ना जान ला फिर। रुक जा, एक कला अरे यार, मालिक काहे परेशान है? अबे शुरुआत आटे, शुरू करे यहाँ। अबे तो रास्ता पकड़ा तबे। अच्छा, ठीक है, सुनाओ फिर। सुनाओ। चला तू सुनावा कि बढ़िया तो। मौका, एक मौका। ललौआ तो गाओ। तई गाओ ललौआ। सुना, ध्यान से सुना। ए मुर्से काका आन्ही आए। हाँ? अरे यार सुना। हाँ भैया। भगही काकी आड़े में। हाँ भैया। अरे बे, तै नाक कटावत है, बैठा मालिक हियाँ। डंगर बेइज्जती तुम्हार करावत है यार। एक आदमी हमार खास है। अच्छा। आवत है, वो रास्ते में बाटे, देखत है हम। ठीक है, बुलाओ ना, जल्दी आवा यार। अरे दौड़ के आवा। ठीक है, आवा यार, देख ले। यहाँ आई गए। या, ए ऑर्डर ले। हमार पार्टनर है, मेन गुरु है। काका? हाँ भैया। अरे ऐसे ऑर्डर लेबे तो हार मनी से कच्चा पड़ जाता। हाँ भैया, इनके चेलवन भरोसे हम ऑर्डर लेके बैठ गए। भाई, सुना, यस कही जात है। कैसे भैया? देखा, सुना। अरे, हमूर से काका आन्ही आई। बहुत काकी भगी हैं आड़े में। बहुत सही। आ हमहू तूहू बैठ के भागब ए काका गुड्डू के जाए। अरे वाह! इन्हन दुन्नो को जिन लेके आया। इन्हन दुन्नो को जिन लेके आया। अरे, नहीं, इन्हीं को लेके आया भाई। भैया। इन्हन दुन्नो को जिन लेके आया तू। बहुत बढ़िया कहा था भैया। अरे चुप रहा, का बढ़िया कहा था। आपन घर बसा ले, हमार दोनों मिले। यार ढोलिए तो हमहू बजाए ना यार। एक बात बता, इतना देर से जौन गाए बेकार रहा का? अरे एकदम बेकार, किथो ले ना भाई, तू हमको पसंद नहीं थे तुम्हार सब गाना। अरे, वो भैंसा भाग बैठा है। हाँ, वो एक नंबर का गाना है भाई, एक नंबर का। अरे भैया, ये सब फेमस है। अरे डंगर भाई, इनका सब बिल्कुल जिन आया हमारे दुआरे, बिल्कुल जिन लेके वही मनई के लेके आई। उन्हीं के लेके आया, जो अभी गाना गाया, वही के लेके आना बस। चला ठीक है, साढ़े पे हमका बैठा के लेके आए दुआरे, जान ले। हाँ। हम आ गया। हाँ। कबे यहीं बेइज्जती होगी। ठीक है, चला भैया तू। ठीक है, हम जाते हैं। हाँ। चला। जा, हम मिलब। ठीक है। हाँ। ये भाई, आपन घर बसाए ले, हमार से उजाड़ दे, है ना? अब हियाँ रुके कौनो मतलब है ना, अबे चल दूसर ऑर्डर बताओ हम। अब बहुत ऑर्डर। चला भैया, बयाना ले ही। रानीगंज।